हे मंत्री, हम तुहें कहाँ कहाँ हेर आएन और आज तू यहाँ पधारे हो और तुहें कौनो काम धंधा नाई है? अरे, ऐसन कौन काम लाग गए जौन हमार हेरवाई पड़ गए, आय? काहे, तुहें कौनो कमवे ना है? और के कह दिस रहा कि इनके हियाँ आके लेटो? वैसे तो कहा तो कि केहू घरे हम जाते ही ना हन, घर ही फंसा रही थन और घरा कुल काम करी थन और यहाँ तू आके पैतरा काटत हो। अरे यार, ऐसे जात रहन तो कहा था चाय वाय पी लियो तब जाओ, तो यहीं बैठ गएन। और घर चाहवा तो तुम्हें नाई निक लागत है, कहूँ बनाए कही थन कि बनाए दी तो कहा तो नाई, हमें चाय वाय नाई निक लागत है। और यहाँ तू जौन है मजे से चाय पियत हो, हमरे घर के चाय बेकार लागत हो, दूसरे घर के चाय बड़ा निक लागत हो तुम्हें, का बात है? अरे तो कहूँ कसम खाई लिहन कि चाय वाय नाई पीबे? अब कह दीन प्यार से पी लियो तो पी ली थन, और कौन बात है? सन्ने से उठ के चलत हो घरे कि नाई कि पकड़ टंगरिया घिरावत लइके तोहार चली? बड़का चहासा भा हो यहाँ। अरे बड़की जिज्जी, तो का होई गे, बड़े जने ऐसे जात रहे तो कहिन चाहवा पी लियो तब जाओ, तो इतना हमरे यहाँ चाय पिए खातिर तू काहे इतना गुस्सात हो? ऐसे जात रहे तो कह दिन कि चैया पी लियो, अब तू इतना गुस्सात काहे हो जिज्जी? ये जात रहे तो हम ही रोक के कहन कि चाहवा पी लियो। अच्छा, ये होई गया जिज्जी, तुहू पी के तब जाओ, आओ, बन गया, एकदम होई गया। अरे नाही बहिनी, हम चाय नाही पीबे, घरे बहुत काम है। 2 दिन से जौन है छत पर गोहूँ सुखवाई थन, वह कह रहे कि गोहुआ भर देथन और उठा के लेके चला और यहाँ सन्ने से भाग आए। इन्हें कोनो काम तो बिलगात नहीं, हम ही कुल करे के परत है। अब बताओ, यहाँ आके हम मजाक काटत है यहाँ बढ़िया से। अब बताओ बहिनी, कुल अटवा खतम हो जाई तब दूसर का पिसैबे? एक चुटकी पिसान नाई बचा है घरे, हम कैसे रोटी और कुल बनाई? इन्हें कही थन ले जाओ पिसवाए लाओ, इन्हें सुनाते नहीं है, यहाँ बैठा चहासा है ये। बताओ न। नाई, नाई जीजी, बड़े जनी तो लेके जाए चाहिए, ओका जाए पिसवाए लाओ, जैसे ठंडी का महीना है तो जल्दी जल्दी अपन बनाए खाए लो, ठंडी का दिन है। अब ये गलत बात है, बड़े जी जाओ तू अपन पिसवाए लाओ गोहूँ। और इतना काम करी थन बहिनी, इतना काम करी थन कि अब का बताई। अब बाहरी केहू देख लिया कि कहिए जिज्जी कुल कैसे संभारत ही बहू, हमार तो मूड़ पिराए लागत है। इतना काम इनके घरे है कि हम परेशान हैं। और यहाँ ये देखो, ये मजा काटत हैं, जौन है दूसरे घरे चहासा है, भुखासा है, अपने घरे चाय नाई निक लागी, कहिए गैस बनाई लेत है और हमें पेट खराब हो जाता है। और यहाँ चाय पियत है, मने बताओ इन्हें, अपने घर के नाई निक लागत है। अरे तो हमहू तो सम्हारी थन कमवा कि हम बैठा रही थन, हम बैठा थोड़ो ना रही। तो उ तो ऐसे जात रहन, बहिनी रुक लिहिन तो अब रुक गएन, और कौन बात है, कमवा तो हमहू करी थन। अब तू का सम्हारत हो, कुछ नहीं सम्हारत हो। अरे सम्हारित तो है, हम अपने आप का सम्हारी थन। ई तोहार अखिया ओठ ललिया देख के हम अपने आप का सम्हारी थन। जब तू कहत ही ये झिनकुक बप्पा तो हमरे करेजवा एकदम दग उठत है। काव सम्हारी ना तो अनर्थ होई जाई कुल। यही पे झिनकुक बप्पा, जब हम गुस्साई थे ना, हमार लड़े के मन कहत है, तो तू ऐसन बात बोल देत हो कि हमार एकदम कुल मुड़वे ऑफ हो जाते हैं। बताओ, ऐसे। चलो घरे, तुम्हें कति पकौड़ा बनाई थन, चलो। वाह, जियो बड़े जने। अरे नहीं बहिनी, नहीं। नहीं ललका, तू जनती नहीं, हमार जब लड़े के मन कहत है, तो ऐसे ऐसे मीठ मीठ बोल के हमार जौन है करेजवे तोड़ देत है, तो हम कैसे लड़े जाई? बताओ, तू ही बताओ, हाँ। अरे भैया, नीबर देख के सबके मन कहत है लड़ाई करे का। अरे जीजी बैठो, चाय वाय पी लो तब जाओ। ठीक है बहिनी, ले आओ, अहीं झिनकू बप्पा के बगले बैठी थन, ले आओ। का भैया, मोटकी का देखत हो, नजराओ ना, ई हमार ऐसन धन हुए कि जौन साले महियन तीन मर्तबा बाढ़त है। काव कहे हो, काव कहे हो? अरे यार, गलत ना समझो, तोहरे देहिया के नाय कहन, अब तोहरे मोहब्बतिया के कहन कि जौन है सलिया भरे में तीन बार ढेर और मुहाय लागी हो, और कोनो बात ना है। हे जीजी ले आहन, चाइयो ले आहन, पकौड़ो ले आहन, खाई लो जीजी, लाई थन, हलो। वाह, मजा आइ गए। चाय के साथे बढ़िया गोभी के पकौड़ा, वाह, का बात है, ओहो। ई बताओ झिनकू बप्पा, तारीफिया तू केकर करत हो, पकौड़ो करत हो कि ललका बहिनी करत हो तारीफिया? बउरही हो, जब दुई टोक कहे नीक नीक खाए के मिल जात है, तो तई बोल दिया करो, ओनहु के जियरम तई शांति होइ जाए। बउरही ना बनो, बोल दिया करो। बहुत बढ़िया आइडिया बताए दियो। अब हम यह करब, बजरिया में जाई वैसे और दुई टोक बोल के नीक नीक खाए के मिल जाई तो कितना बढ़िया बात है। बढ़िया सिखाई दियो हमें तू। बउरही हो, तुहूँ जब जैसे गाँव गढ़ी के बात रहा तो ई कही दिहन। अब ई नीक बात ना है कि बाजारी में जाओ ऐसे बोल के खाओ पियो, गलत बात है। टोला मोहल्ला के बात रहा, बोल दिहन, सुनियो, ई गलत बात है। अरे बड़की जिज्जी बड़ी मोह मोहब्बत देखात है, दोनों जनी खुसुर खुसुर बतुआत हो, कम से कम यह तो नीक से चैया पी लियो, चोंचे में चोंच लड़ाई हो, बड़े गहिर बतुआत हो, का मैटर है? सुकून से बैठ के चैया पी लियो अपन यहाँ, तब जाओ घरा बतुआओ अपन। अरे नाही ललका नाही, ऐसन कोनो बात नहीं। कबो कबो इनके बतिया पर हमार मोहिया एकदम यहीं पैसे छरछराए जात है, का करी? तो जहाँ रही थन वहीं बोल देवा करी थन। तू जस बोल देत हो तो हमार जियरे जानत है, हम काव बताई, जौन मेर मोहात हो हम ही जानी थन। अच्छा, यह देखो ये सबका, वस जब तक कौनो काम रहत है तो कलुआ ई कैलाव, कलुआ ऊ कैलाव। आज हम्मे नाई पूछो कि कलुआ आए खाए ले पकौड़िया। यतना बढ़िया गोभी के पकौड़ी और चाय धरा है, तोरे सब सन्ने सन्ने अकेले अकेले खात हो। अरे कौनो प्लानिंग रहा रे का कलुआ कि मने कौन फोन लगाए दे कि बड़े जने और जौन है बड़े बाबू खात हैं कि तू चलाओ? कौनो प्लानिंग नाहीं रहा, ऐसे जात रहे, अब बुलाए लिहन, चाय बनाए रहन तो हमके लाओ फट से जौन है पियाए दी, टोला मोहल्ला क हो, तो इतना तो करे फर्जिया है ये है। चलो। अच्छा, एकरे दाईं कौनो प्लानिंग नाहीं रहत है, और जब कमवा करावे क रहत है हमसे तो कुल प्लानिंग रहत है। ठीक है, ठीक है, ना दियो हम्मे खाए क, ठीक है, हम कमवा सुन लेबे तब्बे जानब। अब कौनो काम नाहीं सुनबे तोरे सबके। कलुआ, कलुआ, कलुआ दौड़ाए रहत हो, यहाँ ले आओ गोरवा पैसी चला जा गोबर बहाए दे, कलुआ दुइ ठो सुतपलस ले आओ, कलुआ दुइ ठो जौन है अगरबत्ती ले आओ। अब एक काम नाहीं करब, ठीक है, खाओ तोरे गोभी के पकौड़ी अकेले अकेले।